भाई, कर्म करते रहो, फल की चिंता मत करो, फल ऊपर वाला देगा, बस समय समय की बात है। हाँ, कोई बात नहीं है, बस समय का इंतजार करो, सब सही हो जाता है। एक विश्वास रखना चाहिए बस। गोठ उठत है भाई, बस थोड़ से बची गा। हाँ, तैयार होइगा भैया कलसा। अब मैं चल रहा हूँ, आज 9 दिन के भूखा सोचत ही रही कि 1 दिन के रही। काव करी, भूखा रही। अलुइया चुराऊ। हाँ। हाँ, चुरवा, हम कलसा वलसा बना ले ही। चला, पूजा करा जल्दी। हाँ, तू जल्दी जल्दी का कहते कलसा उलसा गोठ ले, हम बहिरे काम जल्दी जल्दी कइ ली, संझा तक का जौने करी सबका पूजा उजा। संझा तक करबू, हमसे ना होए पूजा पाठ वाठ, फिर चला। तो का 9 दिन के रहबा तू? हम 9 दिन के ना, हम एक दिन के भूखा रहा, मैं ना, हाँ, भगवान जितने दे दे उतना बहुत है। होए बीती? होए बीती का, भूखा रहा सबके बस के ना है ना, भूखो रहा में बहुत तपस्या करे के पड़त है। एक बार जे रहत है उसे पूछा जाए के। यो सही कहती है, लेकिन बिना कौनो चीज कष्ट के होबो ना करत। काव करी? हाँ, 9 दिन ड्यूटी बंद। ड्यूटी उटी में ना जाब, लेकिन पैसा कहूँ ना, फिर हमें पैसा कमी है। ड्यूटियो करा जात है, भूखो रहा जात, ठीक है? अरे राम राम। चला ठीक है, जैसे ता मर्जी। लाओ पूजा के लगे धई दी। देखी हियाँ हवा। बस यहीं धई दी। हियाँ साफ सुथरा थोड़ी है। माचिस है। अगरबत्तिया उत्तिया का होई गए? कानी कहाँ धई दे यार? सामान है सब। बिना नहाए धोए तू पूजा करे जात हा, भाई जौन हेर हेर धई लेत हा। हेर हेर धई न ली, सामानवा जुहाए रही तो जाए नहाई, जौने आए पूजा करे के रहा है। फूल उल बिना नहाए तोरा जात है। तो कहाँ फुलवा उलवा तोड़ के बहिरे दरा? तो का बोलत है यार? कानी का होई गई, ये सामान है, कौनो चीज ना देखाता। का करी, नवरात्र वाला दुर्गा, माँ दुर्गा के पुत्र पाठ करे वाला दुर्गा माता का उहे ना है ना, कानी कहाँ गया? हाँ, कुछ मिलता नहीं। काव करी यार, 9 दिन का भूखो रहा है, कहा बड़ी दिक्कत। यह बहन सोए के उठा ही, दिमाग काम ना करता है। अंगुरवा लाई ना, अंगुरवा धोए लाई। हाँ, देखी, सार रतिया में लइके आए, चुचका चुचका दे दे है अंगुरवा। चला भगवान के चढ़ावे का कौन दिक्कत है? बढ़िया है। बढ़िया लावा करा देख वोख के, ऐसे लइके चला आवत है, भगवान का चढ़ावे का है। तो भगवान के चढ़ावे के रहा, उ का कहते 40 रुपया किलो देत रहा, 20 रुपया किलो देस, ये लई लेना। तो 40 वाला लई ले होता का, कौनो जरूरी है 20 रुपया का? अरे भगवान का चढ़ावे का कौन दिक्कत है? हाँ, कौन दिक्कत है? चलते का धोए वोए ली। हाँ, रुको देखी, इहो धो ली। कलसो में पानी भर लाई का? हाँ, कलसो में पानी भर लाई। पानी वानी भर दी? हाँ? ना है, नहा के भरा जात है। वैसे भर दे जाने, जल्दी जल्दी कैला, 9-10 बजे ले निपटाई ला, ना ते भूख नहीं, हम संझा तक का करब पूजा? चाहे 1 घंटा करा, चाहे 2 घंटा करा, भगवान के पूजा पूजा होत है। अब दिन आवे के करे पूजा, फले मिले कहा उतना है, ढेर ज्यादा मिलत ना है। जियत तुहू बाटू, जियत हमहू बाटे ना। कौन पता मरी वर जाई तब? तो पूजो काहे करती है? पूजो करब तो जिंदी रहब। और का? चली भर लाई।